हे अम्मा, अम्मा। का? अई सुना। का दुलहिन, का बलावत हू? हे अम्मा, कहत हई, आज सुनत हई बड़की दीदी अवइया हईन, त काऊ बनाई देई खाना पीना, बतावा, कुछ बनाई देई? चुप रह तू, जौन बना बाटे खइहीं, खाए के मन होए, और नाहीं त अइहीं बनाई लेइहीं। अरे अम्मा, अब दीदी अइहीं त का बनइहीं? खाए ओए के अइहीं कि अब इतना बेर होइ गवा बाटे, 11 बजे जाता, 12 बजे ला अइहीं। अच्छा। त खाए पी के ना अइहीं अपने घरे से? ठीक बा अम्मा, तब खाए ओए के अइहीं त रहइ देई। हाँ, रहइ दे, तू परेशान जिन होवा, तू जाओ लरा। तोहे कही थे काम जिन करा करा, दुइये तीन महीने भवा बाटे, तू चाहत हऊ हम नात न केलाई, गिर जाई। नाही अम्मा, काहे गिर जाए? अब इतना काम ना करी, उठबो बैठबो ना करी, ऑपरेशन से होए, वही चीरे फारे के परे। नाही, तू जा आराम करा, हम बिट्टी से कहि देत हई ने, जौन घटा बढ़ा होए, बनाई ले, थोड़ से खिचड़ी फिचड़ी नाहीं दे आई ही, ना खाए होई। ठीक बा अम्मा, तू कितनी अच्छी हऊ। यही आन के सास होतिन, कराए के मार नहीं होतिन, कहतिन, "पेटे में लड़किया बा त का कुछ करबइन करबू, एक तू हऊ, कितना आराम देत हू।" ठीक बा, जा तब दीदी से कहि दे, चलिए मैं पिटवाई ली क्या? नाही, देखा तोहे हरकत है, कुछ जिन करा, जा ओलरा, आराम करा। एक ठे सोने के पतोह हऊ नेहोरे के हमरे, अब 10 ठे बाटिन का हमरे, वही हाल बा, खटाए के मारी नहीं आई। जा ओलरा, चुप मार के आराम करा, हम बिट्टी से कहि देत हई ने, अखिलोसे के था भी नहीं आई हईन। 15 जनी जुट जुट अइहीं, खाली इतना तना खइहैं एक थरिया। बिटिया बिटिया रहन कइ लेइहीं त कौन बेजाय बाटे। बिट्टी रे, का जानी कहाँ गई, लुक लुकात रहत है तो राने परोसे। ए बिट्टी, कहि देत है बनाई नहीं आए, जौन घटा बढ़ा होए। का भा मम्मी, क्या चोकरात है? अरे हम ई कहत हई कि तोर दीदी आवत है, जे देख घर में काऊ बा का नाय, तहू खाए, हमहू खाए ले, दुल्हनियो खाए से, कुछ रोटी भात भाजी कुछ कम होए त बनाई दे। का बनाई दे, जना उतई मन खाए लेइहीं। हाँ, उहे त हमहू कहत हई, कहत रहे, "का बनाई दे, का बनाई दे?" हम कह रहा दे, खाए पी के आए की। हाँ, तब का ना खाए पी के अइहीं, कह दे भौजी से बनाई ना आवे ने। आ जाए दे, उ का बनाए, ओकर जानत हू, गोड़ भारी बाटे, यहाँ काम करवाउब का हो। चल अच्छा बिटिया, तू पीटत रहू, तोहका नाके बोलाए ले। जा तू कुल धान पीट लिया, अब हाँ बिट्टी आवत है, उहू को लपटिवा देबे, फटाफट दुनू बहिन पीट लियाऊ। जौने अजुए बिहान में निपट जाई, आ ओसाए ओसाए के धई दे घरे में, देखत हऊ बदरी भाका होत है। जा। अरे राम हो राम, ओतना ले बोझ बा है, कम से कम साठन बोझ होए, आजे पीटी ना आइब का? आवत है न नहू। एक त गाँड़ हम इनका सबका धोते है, ओ आवे बैठ जाए तो कहीं पानी लिया, उही लिया, ऊ लिया, छोट बहिन है। माये मला जाबो ना के कहत है कि जा धान पीटी आवे। बहुत आने दुई बोझ पीटे है, यहाँ तो ऐसे ही हाथ पिरात, अंगूठा पिराए लाग। कहीं मजे मजे ले, मजे मजे ले, खात के नहीं इतना, इतना खात है। बहुत आने, बहुत दयन देथिन हमें चूरा गट्टा लाई। मन करता फूंक दे, जर जाए, जीव जरत आए, झूठा ही हम आए। वहाँ झगड़ा करके आई है इन्ने सासू से, अब जा तक कहे, "का लेके आऊ है?" बंदरिये से। पहुँच गए कि देखात ना आई बाटे। हे मम्मी, मम्मी, भौजिया ना देखात, का जानी कहाँ चली गई। दीदी आई गए? हाँ, आई गए। तो हऊ ही बाहू का? हाँ, बाही तब धान सान पीटत ही। धान पीटत हू? हाँ, तब का ना है। भौजी के पेटे में लड़किया बा है, ये कहता, "मम्मी गोड़ भारी भवा बा, खाना बनवत हई, बर्तन माजत हई, कपड़ा धोवत हई, धान पीटत हई, गाय गोरू कुल देखत हई है।" चल बढ़िया बाटे बिट्टी, जब आई गए है, तनी सहारा रहे है, हमहू आई यही है, कुछ दिन घूमब टहरब तब जाबई। हाँ, तब का ना, बोझवा हमर मम्मी कहत रही, "कुल धनवा पीट लियावे, तो हमहू मिलजुल के आपन पिटाई लेबू।" का कहू? हाँ, तब का मम्मी कहत है कि आवत ही ना हो, तो दुनू जनी मिल बांट के पीट ले जा। जौने के नाते हम अपने ससुरे से भाग के चली आए धान पीटे के नाते। उही के नाते तो हम अपने सासू झगड़ा करके आई है नाक फोड़ के। दुनों मिल के समस्या एक ही जैसन बा। हाँ, तब का ना आई है, वो आप पिटाबू तो है जाई। लेउचा पिटाइब। काहे ना पिटाबू, बस तू चूरा गट्टा लेबू का? हमका तू हम नाई मिले, तो मम्मी कहता नान का केतना खाबे। बहुत हमई भर देथिन बूढ़ा ने, बोलत अहिन, बोलत की लाज नाई लागत। देखा तो वो दसन दिना है यो मूड़ धोए, लाटा भवा बा है मूड़। लाटा भवा हो चाहे गुड़ होई जाए। अरे बिट्टी आई गे, भले किहू चली आऊ बिटिया, वो अकेले परेशान हो जात रहे। चला बिटिया ही लागे हाथ गोड़ का धोबू, पानी पीबू का, चला लपटियाई जा तू, आ जाए निपट जाता ये करी। और सबेरवा भरे में पूरा निपट जाए। का रे मम्मी, तोरे लाज नाई लगता, ई पानी सानी लिया के देवे, चाहे चला पीटा, चला पीटा करे आहू। पतोह अरे बिटिया, ऐसे नाहीं बोला जात है। अब जात कहीं ले न जाबू, जना एक बोरा देबै। खिचड़ी आवत है, ले जाबू एक बोरिया बांध के। बहुत देइन देथू ना, लाद देथू, हम तब तो पाई जाइत उही में। तब तो कहबू माई रे, बेसने के लड्डू बान्हे, लड़ुआ खाबै, आई ताजा चिउरा कुटाई के दे दे। 10-10 ठे तो गिन के देथू, 10-10 ठे तो गिन के देथू, 5 किलो चाउर देबू, 5 किलो गेहूं देबू। कुल त सही बाटे, हर माई बाप नाई देतिन का, सब आवत है खटे नइहरे। हाँ, तब का नहीं, का जनी कहाँ रिवाज हवे कि मनई आए, पीटे उटे, कुटाए, तब जाए के पैसा दे, तब जाए के चूरा गट्टा पाए। अच्छा बिटिया, ई बतावा, तब तो तू कहबू, आधी बोरिया चुरवा रची माई सैगर कइ दिहे, जैसे तै बांध के देबे, वैसे हम अपने बिटिया के हियाँ भेजब। आई सैगरे बांध देहे, छोड़बो न करबू गठरी, अपने बिटिया के हियाँ भेज देबू, तो चला कर लेबू, तो 4 दिन त का होइ जाए। आई 2 दिन काम बा, एकरे बाद तो बैठ के खातू काहे न? ऐसा लागत इनका बिटिया बियही उठी बा है ने। एक ठे 10 साल के लड़की बा, उ बियही उठी बा है, ये बिटिया के हियाँ देबू। अरे बड़की के बियाह नाई करे हईन। बड़की बियाह नाई करे। कजली कहत हईन रे। 16 साल के रही तबे बियाह दिहिन, भतारे बिन बउरान रही। बउरान नाई रही है, पैसा कौड़ी रहा मनई कई देहेस। हाँ, अच्छा, तब का नहीं? नातिन हमने तो रे 12 साल के रहे तबे हमने बियाह होइ जा रहा। हाँ, हम तो बढ़बा नाई करे। भाटी भाटे रह जाई। नातिन हमें कहै ना चाहे, चल। उटका पुरान तो कुल कई ना आवत हू है, पतोहू से करे तो बिटिये ना इस कई ना आवत हू। कौवती रखे है इन्हें, का थन कहै ना चाहे नातिन हवई है। अच्छा बिटिया, तुसे झगड़ा करबू हमसे, महतारी से? अब चलत जा, लपटिया जा, चला हमहू लपटिया जात है, एक आध बोझ पिटवाए लेबै। यही करा जिंदगी भर का, हमने लड़का नाय होवाए है का? 2 महीना के तो बाबे उनके पेटे में, चलतिन करे धरे, न घरे करी न बहरे के। अब अउते में अंदाजा रेसी करे लागू। अंदाजा रेसी करे लागू। बस वही चाही के बर्तन माजा थी, वही माज के दिन भर, रात भर पसरी रही है। हम संझा कोई पर आई, सबेरा बनाई जाई ही नहरा पे, पानी पूरी खाए के आई ही, हेन तेन कुल खाए पी के आई ही। हमें तो नहीं आवत कुछ। अरे चलत जा तू, खबरदार से हमरे पतोहू के ऐसे जिन कहत जाऊ। रहे के होई त कायदे से रहत जा, पीटे पिटवावा, और नहीं त लेके होई त नहीं त जाओ हर। देखू, देख ले, अब बिटियन कुल तीत होइ गई है, न पतोहिए वही मीठ भई बहन है। हाँ, तो खाना पिया हम सब ना खाबै क्या? हाँ। हाँ, चल तब लपटिया ही लागे। आई, आई, तो पानी सानी ना पूछत हिन रे कि हाँ, चल दुई कवर खाए ले, तब ओकरे बाद लपटियो। अरे, तो बिटिया ना लगा। कैसे आऊ, कैसे ना आऊ, गाड़ी घोड़ा करे रहू कि ना करे रहू, गोड़ हाथ पिरात होए। नहीं, चला पीटे करा पहिले। देखाता बा कितना राजे घरे करे है, एकदम सुखे घरे करे है, एकदम सुख करत हूँ, देखत नाहीं है। सुखा कुल चुआ ताटे ले, तुम बटोर ले, सुखे घरे करे अहू है। तहु ने कर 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 कई के दिमाग खाए ले जात है, बर्रई है इन्हें। तुमसे सबसे तो बोला बेकार बाटे हैं। अब ले एक जनी कान के चली ऊपर रही ना, अब दो जनी आई गए। अच्छा चल पीट, पीटे के होई तो नहीं तो हम जाते पीटे। खसक लेत गई सब जनी। अब आए हैं इनकर धान पिटवावे। पीटे में आग कई देबे, फोंके बर जाए। कहो दीदी, हमार तो मजबूरी रही है, सास के नेकुरा फोड़ के झगड़ा करके आए रहे हैं, धान पीटे या गांड रगड़ाए, तू के थमीने चली आओ? उहे तो हमहू कह के आई, हमार ससुइया कहे, "चल धान पीट," हम कहे, "ना पीटब, ना पीटब," झगड़ा कर चली आए। भतरो कहे, "जो नैहरे तब बैठ के खो।" वो नदिया गाड़ा पे माई कोरी से बोलत है अब। हाँ, तब का ना, आजकल के ना फूके लाए है यहाँ लड़कियन। आ देखा कोहबरे मोलियान है ना, पता ना चला तो हम आई यही कब का। हाँ, तब का ना, पनिया दाना ना लइके ना आई आइन है। आ देखा तो कितना दुबराई गई है, ब्लाउज इतना ढीला होइ गया। अब छिनार सोचे चलम नैहर में चबक के खाब, और तय मन नहीं है धान पीटे का। खाई ले, खाई ले पूरा धनवा निगल ना आवे। बहुत आऊ है। तहूँ बचपने के नहीं है, हमेशा लड़त रहत है, बियाह शादी होइ गयो तब आऊ। तो का करब, लड़ब ना का? लड़ब न का? मैया ना देखात का निगाह हम मारी गई बा है कि पानिये दाना लई चली आई। अब ला पीट तू ना का खड़ी हवा वहाँ कहीं कि कैसे पीटत जाता हूँ, खत्म ना आए भवा, हम आई बहुत लड़ाई लाग बा है। कहाँ हइन देखात नाई हइन बहन सारा भौजी? ए भौजी! का देखाई ही कोहबरे मोलिया नहीं है। का भा दीदी बोलाऊ का? का भा का काम रहा? आ कहा तई पानी ओनी लइके आवा, पापड़ वापड़ छान दे रची। पापड़ त छानिन दे दीदी, उ तेल ही नाई रहा। तो सेक के दे देना, सेक दो के। सेकाए ना, उ घरे बनवा पापड़ा ना, बजारे वाला थोड़ा हुआ सेक के दे दे, नहीं सेकिन दे। दीदी तू कब आऊ है? अब हियाँ के आवत है भाई, यहीं ऐसे पैदाइश होइ गया हमार। यहीं पैदा होइ गया, खेड़िए हाँ। खेड़िए माई फेंक देहेस उठाई के। अच्छा। गजब बोलत हू तोहउ सभी, बोली बोलत हऊ वहीं पैदा भय है। आउ बताऊ, नाई आवे चाहे तोहई अंदर, हमें त अम्मा हरके हईन, बहरे जिन निकलू। एक्चुअली प्रेग्नेंट है ना। पता बाटे तू प्रेग्नेंट हऊ। अबहीं से तोहई सब्बिन मुनरी बनवाए ले है चानी के और मीना, चाहे जवन होए, तोहई सबके मीना अबहीं से बनवाए ले है देवी दा। अरे राम रे, पहिलौटी, पहिलौटी हउआ त मीना। और का लेबू? और का लेबू? बीना। और का लेबू? मीना देबै करब, कहाँ इतना अरे, तो हार और बनवाए ला, दुइये मिली है। हार और नाई बा। हे दीदी, जैसे खात हू भतवा एक थरिया, वैसे पीटे गबर गबर। तब तक कहबू, "हेलो माई, चूरा भेज दे।" अरे, तो आराम आराम से, मुहवा फोड़ देबे हमार। कैसे बोला ताई ना, ऐसे ही जड़ जाए, ऐसे ही सलगे। जानेन? पापड़ छाना ने कहे दे, कैसे करन तेल है ना इने। हाँ, कैसे बोला थे, देखत ना आऊ घर, मीना देता है, चानी के मीना, 200 रुपये के मीना। बोला ही तब ना आई, हम बेटवा बिटिया होई। हाँ, हम आए हैं गांड धोवा ताई। करे, तो ना आए है, खड़ी होई होई हाल चाल लेत है, बतियाए रहती क्या कई वो लड़के, दोनों मिली नैहर ससुरे का हाल चाल आपन आपन ले, दुख सुख है। पीटे आए है, ते कक बोझ पीटबे, दोनों मिली अलग अलग बोझ नहीं क्या रे कक्के। जौने देखा केकर आगे होत है, ऐसे हम सब नान नान रहे, पीटत रहे। हाँ। एकर खतम होत है जल्दी। अच्छा, कहाँ पीटत रहो, नैहरे में कि ससुरे में? नैहरे में। त हम ना हाँ, नैहरे में आई हो पिटबू ना, आई हो ससुरे में हमका। माई तनी से लजो, जा इतना मजाक नहीं अच्छा लागत, पानी सानी पिए दे पहिले। हाँ, तब का ना चली, कुछ खाई ले, नाश्ता पानी। खाओ, अब संझा का गट्ठा बिटिया, अब संझा भवा बा, दुइ बोझ पीट ले, ओकरे बाद चल के खातू ना। करे माई दे, हमरे माई है, मैं भा माई है। अरे बिटिया, अपना ही है तबे इतना बोल लेत है, दूसर होइत त इतना बोलित। अच्छा ई बताओ, तोहन इतना उठाए हैं हाथे में, चच्चट छीटे जाता है, जितना पिटबे न उतना बर्बाद कर देबे हमार लागत है। तो बाद में गोलिया के पिटाए ना खाऊ, छुटुआ। अरे तो एक झगो छुटुआ में निकल जाए तो वो पीट के हलोर के तब जात जाओ तबे। के इतना छुटुआ निकले तो पीटे, वही हाल बा कि हम सबे पीटत रहत, इतना छुटुआ निकलत रहा। तोहर सबे पिटाए तो इतना भलुआ निकल जाए। तो हलोर के धाई देते भौजी, कह दे बैठे बैठे बीन दे ना उनमें से। अच्छा, अरे राम हो, भौजी के कह दू, भौजी के कह दू, हमरे पतोहू से कहू जिन का भाव काम करे, गड़ावत जिन जत जाऊ, अपन अपन बनाई खा लेत जाऊ, माजू सैतू अपन जौन होए ऊपर का काम किहू। जब से आए हमार पतोह खुदे नहीं करे बे कौ काम, तो आई आई है छटुआ पीटे मारे। पैसा निकाल के रखे रहा पेटी में, सब समय जाबे नहरा पे। देखत है कैसे बोला थी नेन। एका ना सुनान होए पैसा वाला, पैसा वाला ना सुनान होए। पतोहिए के भाव कुछ बोल देवे तो गड़िया के बड़े जरजराई जाती नहीं। हाँ, ढेर बौराई जाई बा, माई मोहिनी तो जे होई ना गदहिया। एक काम करी का, एक ओरी पीटे जाई, यहाँ से बेचे जाई। हाँ, तब आऊ यहीं खरीदे। चला पीछे। अबे बर्तन माजे बा, कपड़ा कचारे बा, नहाए के रखे हई। हम नहाए, हमरा कपड़ा कचारे बा, ये मिल मिला के कैली हूँ। का मिल मिला के कैलू? जा अपन करा, हम त ना करे जाबै। काहे ना, आई बर्तन ना मजबू का, जने खाबू। हम ना माजब बर्तन सरतन, ना तो कपड़ा धोए, तो सबके गाड़ी पर के बर्तन कचारब का, आऊ बड़ी। हाथे ना आई लागत, हर रच के लेहे हऊ एक मुट्ठी। पिटाई गो, अब जाते इधर ही हम। ले जा लखनंदन, ले जा तू ना, उही टाइम वेस्ट करा, उही बैठा। हम आऊ ले जात है, रची धनवे रहे त का भवा बा है। इमली ले आए है, खट्टा खाए के मन करत होए, ओकर एक अखे रोज खावे, मन पछियात है। हे दुल्हनिया, दुल्हन। का अम्मा? हियाँ आओ। दे दे खाई। का भा अम्मा, बोलाऊ का? ला, तोहार मनपसंद चीज लियाई है, एक एक रोज खावा क्यों? अच्छा। जौन उल्टी उल्टी आवत है मन न, मन पछियात है, इनका जीन दे, ये का करी आई? एका रोज एक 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 खाबू, मुँहे में नाय रहबू ना, तोहार मन जौन पछियात है, ना पछियाए। हाँ, उल्टी आइन, उल्टी आइन, कुल खनवा देख उल्टी होत है। हाँ, देखा एकदम खट्टा बना। हाँ अम्मा, इमलिये खाए के तो मन कहत रहा हमार। हाँ। हे भौजी, इतना बाटे, थोड़ से दा फुलकी पानी बनाई दे। हाँ, पानी पूरी बनाई दे, निक रहे। बनाई दे। तोहार सभी के न त और जिए बिना वहाँ थे भाई रहा था। कुल ले ला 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 करत रहा तू, जैसे लागत कुछ आँखिन न देखे हऊ। ये घरे त मुँहे में पानी आवत है या। खा तू बस चाटते हैं, जा तुन घरे में खा, नजर आ जाई नन। हे भौजी, देहे जा। तू देहे जा, देहे जा करथो। देखत है रे, बिटिया से बढ़ के अब पतोह होइ जाई बहाई है। हाँ, तब का न, जब अटका रहा है, हम इस मांगे रहन पैसा 10,000। हाँ, तब बियाह भवा है। अच्छा, ई बतावा, बियाहे में देहे रहू त लेबू न का? अच्छा, जब अटका रहा सब दइ देहे रहे हैं। अटका ना रे, हाँ। बियाह शादी सभई लेत ह, तू सभी बिटिया हऊ कि दुश्मन? तू दुश्मन भई हऊ हमार सबकर, जब तू। काहे है तब ए बिटिया, दुश्मन नाई है, तोहे सबके लागत ऐसन। हाँ। पतोहू के रच के मान देता ही, जब ओका खियाओ पियाओ जब ना। ऐसा इमली बा है, तो मन से थोड़का हमें सबके दे दे, पानी पूरी बना के खाई ले। अरे राम हो, पानी पूरी आग लग जाए तोहरे सबके। जा नहरा पे 10 रुपये खाई आवा। जब से बनाउबू, टटिम्मा करबू, दुनिया भर के तेल मसाला लागे, छोला लागे, मटर लागे, गैसो खराब करबू हमार। उतने में तो 10-10 रुपये तीन तीन ठे खाई लेत जाबू। 10-10 रुपये में भरे का हमने के? दो ठे मिला था 10 रुपया में। हाँ। भरसाई भवा बाटे न भरे। अच्छा धनवा पिटान कि नाहीं, आवत गऊ इमली चाटाई। ताजा पिटाई जाए का कुल? हे अम्मा, बर्तन माजे के माजी नाई? अरे दुल्हन, तू का हाँ, माजी ना भौजी, माजी ना बा। नाहीं रे दुल्हनिया, माजे जिन, ये सब के तभी ना आई हैं। जे उधर चुम मार के। हे भगवान हो, हमार दुल्हनिया वैसे परेशान रहा था। एका कही थे 10 दाईं कि बर्तने फर्तने के डाँड़े जिन जावा कर। जब इट्टी बर्तन माजी ना होता। ये बिट्टी जो बर्तन माजी ना हो ना, जो माजी ना हो। कैसन हो निकल ली ना, हम आऊ ना जाबे माजे, हम बहुत खाई ना ले है, ए, ए, सुन, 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 सुन। एक जनी माज ले, एक जनी धोइ ले। आग ना जब जर जा जाबू, तू हो ता पता ही जाऊ। ये जांगर रहा तबे ठिकाना ही नहीं लाग, भाग भाग आवत गऊ ह। इतना खटाव के तू से अपुए अपुए लुगरी लेके भगबू अपने घरे। जो नाई हऊ सोचत हऊ बैठ बैठ खाबै, खियाऊ तो सभे के। बर्तन लेके जाए जिन ताई। इनसे सबसे मजवाई, हम कैसे न मजी? पनिया ना उतुर आज का कटकटान में केतना। पनिया नाई बाटे, जा पनिया लेके आवा, तब तक हम माजत ही। अच्छा, इतनी बड़ी बाल्टी बा है, जितनी बड़ी हम ना, उतनी बड़ी बाल्टी यही बा है। जा लेके आवा, क्या उठाए? अरे तो आधे बाल्टी लेके आओ ना, यही नल ते बाहर दर आई। इही बाहर जा तो हई ले हे आवा। नाई जा तू लियावा, हम ना लियावा जा पाई। जा लेके आवा, हम तो ना लियाई, हम तो वैसे रख देता ही। रुक, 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 रुक। मच्छर रहा, बड़ा के मच्छर रहा। अच्छा, फरन्यावा, फरन्यावा, मुँह फरन्यावा। जो बेटी पानी लिया, जल्दी से माथ धो के चली, बाजारे जाए बाबा। बाजारे ना यार, जाए के बाहर रात होता, कहाँ जाबू बाजारे? धा छिनाई के से बढ़िया त अपने घर में ही रहे हम। मन त करता ही हाथे गोड़े फिर लौटी जाई। हमरे पिरान त नाई, मच्छर काटत रहा है। आग पिराए तोहरे। रुका, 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 रुका। रुकी रहा, ऐसे रुकी रहा। रुक, रुक, रुक। का रे? रुक, रुक, मच्छर। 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 ला। अब हाँ पीट दे, बताई देता ही। आई बड़े। मारा पाइन हम आई। जो जल्दी पानी लइका फट जा से। तू लइके आवा, हम ना जाबे पानी सानी आना। अम्मी रे, मर देख गई। ले लिया नाई बा पानी। थरिया ना निकलता है, 52 ठे थरिया में खाई खाई रखे हैं, इन्हें मर गई हैं इन्हें। का 32 दिन से आई हो, बैठ के खात हो तो माजा। अरे, तो ना आधा बर्तनवा उहीं छोड़ देत है, आधा बीन के लियावत है, दू दू मिली है, आँखिए फूट गई का तो नन के? कौन जंगरे देखत है, आधा दूसरे भी ने छोड़ दे है का? ले। खात नाहीं, आधे जंगरे काम करत जात हो। आई है तोहर मम्मी। बुढ़ाई जाओ। अच्छे से काम करा करा, साफ सफाई से, ऐसे सहूर सीखे रहबू ना, ससुरे में ठेकान लागे, नहीं तो ठेकान लागे ना। पनिया ले हे आवा, ठेकान लगाई वाली। पनिया ले ले जो दू दू जनी है वो। ते छोट है जो लइका हो, ते पानी जाने नहीं। तू बड़ हऊ, तू उठा लेबू, तू जा लेके आवा पानी, जानू कि नहीं? दे, पानी लिया दे तो धोउब ना, पहले बता देत हई। कैसे ना धोबू? ना धोउब। हम दुई काम करी, तू एक कई? हाँ, एमे कई करबे, हम बड़ी यही है। लियावे पानी काम धोउब छोट है, हमसे होई ना पाए। तो जा पानी लियावा, हम धोवत ही, जा लियावा। कैसे उठाई हम इतनी बड़ी बाल्टी में काट के नान का कई देबै? एकरे सिवा तोरे का आवाज है, जो लइके आ। हम ना जाबे लियावे, और हम बर्तन सर्तन अब ना माजब, हम जाते हैं अपने घरे दुआरे। कैसन जात हो अपने घरे दुआरे? जब से आए हो बैठ के खाते यहू चला करब। हम तो ना करब। कैसन ना करब, कैसन ना करब रे? अब जात ही है, आजे चली जाबे, अबे कहाँ ढेर रात होता है। हाँ, बजारे कहे चला बिना रात हो गई बाटे, घरे जाए बिना रात नाई भई बा। आइन बड़ी। अब जो माँ तब ही लागे ना, लड़के बच्चा हो जाए, नेग ओग लगे, तब चला जाए संघाई। सासू नाक फोड़ के आए, उसको ठिकान न लगे वही। तो जना हम चली जात ही है। ये तो मुल्ली है एकदम तई, जौन बोला थे वो करते नाई। चल जाते पानी लियाऊ, तब तक माँ के कुल धरे रहो, जाने के ना, ले ले। पानी डाल दिया। दीदी। ओ। फोड़ दा, फोड़ दा, हमार मुँह फोड़ के चली जा। माई नहीं त माई बहिन, बहिन ना, त माई है जायद मुल्ली। बहुत आइन है, बहुत बढ़ गई है। अब एनहू आई है, एनहू माजइ धोवइ तब पता चले। 2 दिन में एनहू भागइ सोची ही। हटा, हम त ना माजब। चल रहे, हम हाथ गोड़ धोइ बैठब। ना आवा जल्दी जल्दी। जल्दी से भर लइके निकल देवा जाए। हाँ, तब का ना चली घरे दुआरे अपने। के ही इनका सबकर गांड धोए। तब का ना 36 दिन भर तू ऐसा ही कतवार फतवार ले जाओ घरे, आप पछोरू के तो गर्दा गंडो लग्गा रहा। कैसन मिट्टी बिना ओसाए बोरम भरत है? लइके जात ही घरे मम्मी, अब ओसाउब फुसाउब ना। अरे, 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 ई हम ना दे पाउब, तोहन सब एक जानू के न्याय। बिना ओसाए सभी भर भर चलीन। अबे ओसावन फुसावा का हलोरत जाओ, ओसाए लेत जाओ, तब जात जाओ आराम से। हट तू, ना करब कुछ, आई हऊ बड़ी। हाँ, तो ना करबू तो हम दे ना पाउब धान, अबे हम जानू के न्याय। कैसे ना देबू, हम सब ले जाब अपने घरे, हलोरब, पछोरब, ओसाइब। कुटाइब खा। का भा अम्मा? अरे देखत हऊ अंधेर करे हाथ गइन, ना ओसाई गे, ना हलोर गे, रास निकलबे न किए। तक थक तरे 2 दिन ना पीटिन होवा, बोरा भर भर तैयार हइन गई घरे। तू सबे पीटत गऊ का कि बोरा में भर लेबई? अब ना पिरात पेटवा। अब पेटवा कनो ना, चल लिया। हमार पेटवा पिरात रहा। हमार पास चले लतवा कहीं हुचुल दे तो है सभी के दुनो जनी के। उता अम्मा कहब चुप रही था। तू सब कौआ हकनी हऊ। एके आन के ननद होत हिन, आवत हिन, सुतारस रहत हिन, जब से आई हाथ गऊ, छुछमाछर भई हऊ। त आन के ननद ना पिटती नाई, जानू। कि नैहरे में गाड़ घिसाई करे। हाँ। आन के ननद कैसे रोज पहुँची नाई रहती, न रोज रोज नैहरे पहुँची रहबू, तोहरे सब गोड़े गिरे का? एक दइया बियाह गौन के खेत देत गत का रोज पहुँची रहत हू? ए दुल्हनिया, आई है देखत है, बोरा भर भर तैयार हन लेके चली। वही इन्हें से एक चवन्नी जिंदा हुआ है, भूसा बा, भर दे का बोरा भूसा लइके जाए। इनका सबे कहे खिचड़ी भी देबे तो संतोष ना है, अबे आधा पीटे के परब, कहे पिटाए ले चार बोत तक घाम लागत गली, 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 यही चुगली, वही चुगली गए रहिन, रान परोस से बतियात रहिन है, घरे के बुराई करत रहिन, कहत रहिन। काम नाई करत रहे, बताओ, काम नाई करत रहे तोहर? बर्तनवा माजू छोड़ दू, कटकटाना ही ना ऐसा। माजब जा। देखू, हाँ। देखू अम्मा, देखू अपने बिटिया के। जा, था हम सबे अपने अपने घरे, तो ही चले को चला नहीं ती है, अपन गाड़ खटावे, जान बाप रे, खाओ दोबारा कदम जिन रखू नैहरे में, जा, जा, तू जा, चली जा, जा। हाँ, जा। डगरिया निकल, निकला तो हूँ, निकला। जा तो है जाई। जा, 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 निकल, जा, जा। आवत जिन जात जाऊ दोबारा। हाँ, एक बाप पे खाओ जिन आवत जाऊ। जा। अति कई दे हैं ने सभी। जाए दे दुलहिन, तू चिंता जिन कर, तू जाओ लरा, हम कई लेबे। अरे अम्मा, चिंता वाली का, हमें कहे हो तू खुदे पीट के बहाई दे। अरे तू लड़किया, लड़किया जोगाए हऊ, तोहार सबके जमाना रहा, लड़किया नाई हो आवत रहू, कूटत पीसत लड़किया हो जात रहन, हमें जुजुगो जिया आए हऊ है। चुप रहा तू। कहा हम अकेले पीट के बहाई दे, नंदे फंदन कौन जरूरत, बियाह का के दइये खेत दू, तब का ऐसे बे दौड़ी आवत हिन। आए देखत नाई है, वो आई है नाश करे, देखत हऊ दू दू बोरा लेके तैयार, पूछा पीटे नाई गया, ओसावा नाई गया, तब से बर्तनों छोड़ के चल दिन जाए हाँ, दिन। माजे कह गिवा, और आन परोसे जाए जाए का कहत है, नु तो हमें अम्मा बताइन है परोसे का, जाए कहत है, हमार माई जैसे मैं सब घूरे में सुठाए रही, पतोहू, पतोहू, दिन रात पतोहू, पतोहू करत है, रतिये जोन खिरिया नाई दी होन है, ही भी दे। उहै तो उन्हन के जलनिया ही बाटे। पोछा लगावत रहे, फाड़ ले है समरे। का करे तू पोछा लगावे का लागू? करी, नहीं सब कहत है, कुछ सुनत है इनका। तो हमें बताए हो तू, हम कैले होइत। हाँ, अब चलब तोहसी सास आउ तोहसी पोछा लगवाओ, भी यही रह गयो बा। साया धोती कुल धई देत गई हन, कचारी चली इनकर सह के। चुप रहा, कचारू जिन, अपन अपन चाहे ओदे भर के ले जाए, चाहे कचार के ले जाए। कितना गंडो बा एमन अम्मा। वही बिना तोहे ना पीटे दे, करिया हो जाबू, देखत हऊ कुल काई लग जाए हैं। हाँ। पूरा हाथ करिया हो जाए, हरियर हरियर। चल अम्मा, एक कप चाय बनाई अदरक वाली, मूड ठंडा हो, इनकरे सब चक्कर में दिमाग एकदम खच्चर हो गया। जाए दे, जाता हन जाए, एको लोगरियो न देबै। और जाता हम बर्तनो माज लेबै, कल दो ठे मनई कह देबै, पीट देई। देखत हऊ, हाँ, बुनेलक माई के। आ जाए दे तू, वो तो ऐसे है ना, अपने पतोह के इतना सतावत हिन, इतना सतावत हिन कि उनका पूछा बेटवा मत। देखा, मोबाइल हाथे से ना हटाई, मोदी भवा बा। अरे तू पटाए बा, नया नया लड़की, जनतू नाई। हाँ, चार दिग चाँदनी फिर अनियरिया पाक। हाँ। कुछ दिन खूब धनिया पुदीना होए। ओइसे भी बियाह नाई होत, रणुए परा बा, बतियाए बतियाए खाली भरमाए बा। अरे खतम बहू, खतम। अरे चुप रह तू, लड़कियन नाश करे बिना खाली बतियात हिन कि ई चार्ज करवावत होइहीं बस। ओ का करी, आपन गाँड़ थामा है, ओ खुदे दूसरे से रिचार्ज करावत हन। हाँ, वो रिचार्ज करी ही, चला। नाही, पढ़ी लिखी नौकरी करत ह ना, सोचत हन उ कमाए, हम बैठ के खाब। ई बे दिन भर ओका हेलो, हेलो मैडम करत हन, और चला, का? चला, माई ही जिन चला, झगड़ा हो जाए। हले ही टपोल है जी, हम चाय बनाई दे। हाँ, बनवत और दुइये कप बनाऊ, खबदरा गोदरा के नाई के। जाए दे, पिटाए ना पिटाए, हे अम्मा, मच्छर बैठे, मार दी का? अरे मार दे तो, हम तो डराइ गए। अरे अम्मा, वहाँ फूट जाए, हथवा से फोड़ देई। मच्छर खून पिए त खून पिए, त हम पी, मच्छर के दाबिन पिए। जाए दे, कहत है कल दू ठे मनई कइ देबे पीटे बिने। हाँ, ठीक बाटे। पीट के ओसाइ के धइ दे घरे में। अब नहीं से कहे होतू ना, 300-300 देब त देखा, ओसाई नहीं ही तुरंतई। हाँ। का करे, नहीं सब पैसे देब, खात नाहीं अहिन। सुनत रहे सासु के नकुरा फोर के आई रहन, कहाँ जइहीं ठेकान लागे, जाबे न करी देखबू त। जाए न। हाँ। कूदी हैं, जाए भी न त जाते न काहे न। अब फिर झगड़ा करके जइहीं, फिर कौन मुँह लगाए के अइहीं हमरे लगे? चला छोड़ा अम्मा, जाए दे, चला। चाय बनाई, पिया, हटावा।